बल्टी, फ्री में बल्टी, साथे में 1000 रुपया, बल्टी ले ले हो, बल्टी, फ्री में बल्टी, साथे में 1000 रुपया। चला, 5000 निकाला। केथा के भैया 5000? आए देखा ता, फ्री में बल्टी देत बाटी ना, साथे 1000 रुपया देती है। कहो यार, ई बतावा, एक्को बाल्टी कस बेचात नाई बे? अरे, जब बेचबा तब बिचाए ना, खाली खूंटे से लइ चलबा थोड़ी बिचाई जाए। अरे, बेचब त यार, और कैसे बेची? अरे, चिल्लाए चिल्लाए बेचा तब बिचाए। गाँव वाले सब अंदर सोवत होई, के थोड़ी देखत होई, के सोचत होई बेचारा लइ जात बाटे। चिल्लाए चिल्लाए बुलावा तब बिचाई जाए। जानते हैं, अपने से बहरे बहरे टहरते तब कोई लेत ना जानते हैं। अब सब जहाँ सोवत हो, चला उनके से लगे लगे बेचा जाए। हाँ, तो लतियाए जाबा, हो जाबा सही। बतावा, केहू मेहरारू सोवत है, हुआँ जाई झकबा चिल्लाबा, मार न खाबा। सही कहा था, तब कैसे बेच जाए? दुआरे दुआरे चिल्ला, "तसला ले ले, तसला, तसला ले ले, तसला।" लेकिन हमसे तो बाल्टी बेचत ही। हाँ, तो जे देखी कहीं सरवा लेन बाल्टी के चिल्ला तसला, अपने आप ही यहीं तोरे लगे। चला ठीक है। हाँ, चिल्ला। तसला ले लो, तसला। तसला ले ले, तसला। ये तसला ले ले, तसला। ये तसला ले लो, तसला। घरे में केहू बा, जल्दी से आवा, तसला ले ले, तसला। अरे भैया, भौजी, केहू हो घरे में, बहरे निकला, तसला ले ले, तसला। दीदी, माई, काकी, चाची, केहू हो, तसला ले ले। अरे फुआ, नानी, काकी, सब आवा। काऊ बेचत हा भैया? तसला। टांगे यहाँ बाल्टी दोनों जने, अउ चिल्लात हा तसला, तसला। हमार से एक बिचात ना रहे, हमार से दिमाग पागल है, हमसे उल्टा सीधे बोले लागे। का बताई, पूरा 22 गाँव टहर डारे, लेकिन कतौ सरवा बोहनी नाई भई। एक हफ्ता में पट्टस मारब, 23 गाँव एका लइके। हाँ, हाँ, एका लइके 23 गाँव है ये, अबे तक बोहनी नाई भई। हाँ, तो तोहार सबके सामान वो थर्ड क्वालिटी के होई, बिक्री नाई होता। अरे भौजी, का बात करत बाटू? हमार से एक सामान ना एकदम प्योर है, फर्स्ट क्वालिटी का है। अगर एमे तू दूध रखबू ना, दही बन जाए ऑटोमेटिक। सामान एक नंबर ठीक बा, एमन तोहू पानी पीबू, तोहार बेटवा, तोहरे बेटवा के बेटवा, तोहरे बेटवा के बेटवा, तोहार ना कहियो पुश्त पानी पिए, बाल्टी तबो न चुए। अबे हमरे लड़किया भबई ना किया, तू पता नहीं कहाँ उतना दूर पहुँच गया। अरे तोरे लड़किया होए ना? का जनी होए कि ना होए। होए, होए। अरे बंगाली बाबा से आशीर्वाद ले लिया, लड़किया हो जाए 6 महीने में। एक नंबर बाल्टी जानता हूँ, और 200 रुपये बाल्टी है, ठीक बा? इतना सस्ता केहू दे ना? तो तोहर माई 6 महीने में तोके पैदा किहे रही होई। अरे जब तोहरे लड़किया ना आयो, तू जा बंगाली बाबा के लगे ना। हाँ, त का क्या, कै रुपये बाल्टी? 200 रुपये बाल्टी है। 200 रुपया बाल्टी? हाँ। बहुत महंगा देता, हाँ। अगर हमसे सस्ता केहू दे दे ना, तो ओकर 2000 रुपया इनाम देब, इनाम। चला ठीक बा, ला दा। हाँ। अरे इनाय, वाह बाबा। ए, चला। हे, कहाँ जात हा? जाते बनते बेचई। अरे बाल्टी ले लो, बाल्टी, 100 रुपये बाल्टी, लास्ट पीस बची, बाल्टी ले लो, बाल्टी। चला 2000 रुपये निकाला। केथा 2000 रुपये? अरे तुहिन त कहत रहे अगर हमसे सस्ता केहू बाल्टी दे तो ओका 2000 रुपये इनाम देब, त हमार बिट्टी देत ये 100-100 रुपये में बाल्टी ना, चला इनाम दे। अरे भैया, ऐसे कैसे होत है? अरे जैसे भी होत है वैसे होत है, चला पैसा निकाला फटाक से। कहो। और का देबे ना, बहुत बड़का इनाम दे आई है ला। एक पकड़ा तो, एक पकड़ा। देता कार पूरा बाल्टी छोड़ ले। देत ही, चूतिया बना देत गऊ, अब कहा था बाल्टी छोड़ ले। अरे तो इनामो एक कहती रखा था, दूसरे कहती कहा था चूतिया बना दू। इतना पैसा ले आ तू। अरे तहार से बिक्री नहीं भई, कैसे इतना पैसा पाई गया? अरे तो घरे से लेके आए रहे, ला पकड़ा। ठीक बा, ठीक बा। कम तो नहीं ने कौनो नोट? गिन ले, पढ़े ना आई हूँ, अनपढ़ हूँ। पढ़ ले आई थी, हमहू पढ़ ले आई थी। गिन ले आई थी। पढ़े आई तबे तक गिनत आई रे। हाँ तो चल, और का खरीद ला? ले, एका रख, पैसा रख। और इनाम देबा? ठीक है, चूतिया बना दू, अपन अब रखत जा। हाँ, तो हमरे गाँव में निकल जगवा ना, बहुत भारी गाँव है तोहार, एक सेकंड में कुल बिचाई जाए बाल्टी। एक तो सवेरे से बोहनी ना आई भई, ऊपर से जौन आई 2000 रुपये चला गया। आए 200 रुपये तो का देहे ना अब्बा। हाँ, तो 200 भारी कमाने यार, 1800 नुकसान होई है। आए तो नुकसान तू अपने ना जाती करे, हमें हमार कौन गलती? ए, चल। इहो वाली बाल्टी दे देता ना। हम तो कहा चला अपने गाँव वापस लौट चली, एकरे गाँव के मनई बहुत खतरनाक लागत है। जब एक मेहरारू अपन से चूतिए बनाई दे। अरे चला यार, आगे थोड़ा बढ़ाई बेच उठे ना। चला। चला। ए, बाल्टी ले लो, बाल्टी। देखू हम केतना चालाक हई। तू चालाक हो, हम चालाक हई? चालाक हम हई, दिमाग हम लगाई, तू लगाऊ हो। बाल्टी के बेचत रहा 100 रुपये में? हाँ, तो तोका दिमाग दे तबे तू बेचू हूँ। हाँ, तो 1000 तोहार, 1000 हमार। काऊ कहू? 1000 तोहार, 1000 हमार। अरे तू पैसा का करबू? तोहे पैसा कौन जरूरत बाटे? कौन बिही बरी बाटू तोका सेनहुर टिकुली के पैसा चाही? मतलब जेकर बियाह शादी भरा ओके पैसा के जरूरत बा। तोका बहुत चाही, 100-200 रुपया चाही, अब तू अकेठे 1000 रुपया लइ लेबू हो। बोलाए उन्हन के, बोलाए। केथा बोलाबू? उन्हन के पैसा रिटर्न कइ देब। ढेर के बहस जिन करा, चला घरे में अंदर बर्तन माजा। हाँ, आवा। ये बाल्टी ले लो, बाल्टी। का बाल्टी लेना, बाल्टियाँ? तू अपने आप बहुत बड़का दिमागदार समझत है। का भा यार? अरे मारा 2000 रुपये चपवा दिए जेबा से। अरे तो यार, हमका का पता मेहरारू इतना दिमागदार होए। हाँ, तो कौन जरूरत रही तोहे इनाम दे गया? तोहे पता नाहीं बाटे गाँव के मेहरारू कितना चालाक होथिन। चुप रहा यार, सबेरे से बिचात ना रहे, हम सोचे इनाम के घोषणा कर देब कि जान बिचाई जाई। हाँ, चपा दी गई 2000 से। सुबेरे सरवा पूरे गाँव टहरत बाटी, एको बाल्टी बिचात नाहीं। बेचा तो चपवा दिए 2000 लगे से। चला जानते हैं, अब इनाम न देब। हाँ, तो कुछ जिंदगी है, फालतू काम ना किए, बस बेचा बस। हाँ, ठीक बा। चला। बाल्टी ले लो, बाल्टी। ये बाल्टी ले लो, बाल्टी। चुप रहा यार, चुप रहा। का करी चुप रही, यहाँ बेचे के नाहीं बाटे। पकड़, पकड़। का करी पकड़ी? अरे पकड़ा यार, बतावत ही। हाँ, ठीक बाटे। हाँ। अब हुआँ कहाँ हिले जात बाटा? अरे सारे दूसरे के बाल्टी लेता, कहाँ हवे का बाल्टियाँ? पकड़ा, बता दे, पकड़ा। जवन 2000 रुपया अपन चपान बा ना, ऐसे 10-12 बाल्टी चुरा चुरा बेच देब ना 200-200 के, अपन 2000 पैसे वापस आ जाए। हाँ, मतलब तू चोरी करबे, बाल्टी चोरउबे अब? अरे तो भाई, जवन 2000 के अब कहाँ से आए उ? हाँ तो ठीक बा, अपन बड़का दिमाग ना लगावा, एक जगह दिमाग लगा रहे, 2000 रुपये चपान बाटे, हियाँ दिमाग लगावत बाटा। अब हाँ चोरी करत कौनो सरवा देख लेइने, मार के हाथ गोड़ तोड़ दे, बाल्टी छोड़ लेही। अरे जब देखिए तब ना, चला चुपचाप, बोला ना, निकल लाइन से, निकल, निकल। हाँ ठीक बा। निकल, निकल, पहले बाहर आगे बोले हुई, चल। ये बाल्टी ले ला, बाल्टी। बैठा यार, कब से ना पैदल चला चला थक गए। बात तो सही कहा था, एकदम थक गवा बाटी, गोड़ सरवा पिराइ लाग बाटे। अरे ससुर, भैंसियन के नाई का पसरत हा? हाँ, तो और कैसे बैठी हैं? लौट जा, लौट जा, कपड़ा गंदा कर लिया। अब हम पैसे मंगबा साबुन के। और के दे, हाँ? काम तोरे साथे करत ही, पैसे जाई का गाँव वाले से मांगई? अगर जानबूझ कपड़ा गंदा करबा तो पैसे ना देब, ठीक बा? अरे भाई, जान के नाहीं गंदा करत ही, जानता ही बाटे गोड़े में हमरे दर्द रहत है, ई नाते हम चूते धई बैठी थी। अच्छा, कस्टमर बुलावा, देखा के वो बुलावा। काकी, ए मौसी, केहू बा घरे में? ससुर, तोहार इहाँ रिश्तेदारी है का, मौसी मौसी करता है? अरे मान लो मौसी कही, मोहाई के ले ले। भैया, हियाँ भंडारा ना लाग, तू से बाल्टी ले ले आई है, सब्जी दाल भात आना। हाँ, हमसे भीख मांगे नहीं आई बेटी। बैठे। हम सब ना भंडारा वाले ना होई, ठीक बा? हम सब यही धंधा वाले, ठीक बा? हम सब बेचे ही आई यही। अच्छा, बाल्टी बेचत है? हाँ, हम सब बाल्टी बेचते हैं और बहुत अच्छी, बहुत क्वालिटी वाली बाल्टी है। लेके बतावा। कहो अम्मा। हाँ? सुपारी खाता हूँ कहाँ? बगुरावत हूँ ना। भाई, ये दतवा ना हमार सर ये बाबा बहुत पिरियात है ना, तो डॉक्टर बताए हैं सुरती खावा करा। हाँ? हाँ, उहे खाई थे। उ जानत हूँ मगर गोह, जानत हूँ मगर गोह? हाँ, जानी थे। अगर ओकर चमड़ा ऐसे दतवा में धइ लेबू ना, तो आराम हो जाए। अरे छी, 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 कुल हम नाई खाई। बाल्टी लेबू? हाँ, लेब बाल्टिया। देखा, जौन नई बाल्टी है, उ 200 रुपये का है, और जौन पुरानी बाल्टी है, उ 400 रुपये का है। ई का भैया, नई बाल्टी मनई महंग देत है, पुरानी सस्ती, तू पुरानी जमाना है महंग देत है, नई सस्ती लगाए है। पहले एकर खासियत सुनबू? हाँ। ई अकबर के जमाना वाली बाल्टी है। ओ हो हो हो। पहले एकर खासियत सुन ला। ई जौन नई बाल्टी है ना, ई स्टील का है, और जौन ई पुरानी बाल्टी है ना, ई धातु का है, धातु। धातु जानत हू, अष्ट धातु, जौने में ना लोहा, पीतल, तांबा, सोना, चानी कुल मिक्स रहत है। एक्का में मिलाए के बनावा है, ई अकबर के महल टूटा रहा से निकाला है। और एका देखत हू, एका ना, अगर एका नहीं लेबू, बाद में एका कबाड़े में ना, एका कोई फ्री में ना ले, लेकिन एका अगर लेबू ना, बाद में एका बेचबू, कुछ पा जाबू। अरे हमसे चाही त ताकि ग्राहक संतुष्ट रहे, बाल्टी 10-20 साल चलाए। दमदार बा बाल्टी तहार सबके। हाँ, तो ई हेलमेट है जौन मुड़ा में चाप लेत बाटू। नहीं, एका चेक करत हई, ओजन बा कि हलुक बाटे। अरे भाई, ओजन न रहे, इतना धातु से बनी है। हाँ, हाँ, ओजन बाटे। तू ऐसे भैंस ऐसे दिखात हऊ ओजन। अरे, तो हमार जौन मनसेधु नाई है, हाँ, वो रोज गोड़ दबावत हैं। अच्छा, गोड़ दबावे से मेहरारू मोटात ही न? तऊ का? हे, अब बियाह करब ना, त हमहू अपने जौन है मेहरारू से गोड़ दबवाउब, हमहू जौन पातर है ना, जी मोटा जाई। अरे, तू ना मोटाबा। तू जिन दबवाया, तू अपने मेहरारू के दबाया। अरे, त हम दबाउब, तू मोटाए ना, अगर ऊ दबाए, त हम मोटाब। अरे, जब वो मोटा रहे ना, तबे तो ओकर अतियम कूटे। अरे, जब इनकर बियाह होए तब ना, देखुआ रावत है, लौट के भाग जात हैं। काहे भैया? कहा थे कुछ कमाता धमाता है ये ना, इनाते ना बिजनेस के है। अच्छा, अब तो होबे करे बिजनेस कइले बाटा। अरे बकवास जिन करा, तू एकर लेबू कि ना, एकर बतावा। हाँ, हाँ, लेबई। हाँ, 400 रुपये लावा दे। अरे, कुछ कम लगाई दे। कम ना लागे, धातु आई। चला, ठीक बाटे। हाँ, 400 रुपये दे, चले हमसे अंतई देखी दुआर। हमरे हियाँ भैंस गाभिन बाटे ना, उहे बियाई वाली, वही बदे लेत ही दूध गारे बदे। तोरे हियाँ भैंस गाभिन बा? हाँ। हमरे हियाँ ना भैंसा गाभिन है। लाओ दे पैसवा। अरे मसाला जिन पीसे आवे, टाइम नहीं मेरे। अरे भैया रे भैया, कहाँ माल चोराए के रखे रहो पैसा, हाँ? अरे ना जानता है, हमार मनसेधुआ पियक्कड़ है ना, पूरा पैसा चोराइ ले जात, ऊपर से हमार बेटवा बहुत परेशान करत, ठीक मारी ना, चोराइ के धरे रहित है। बहुत चालाक बाटिन मालिक। अरे भैया। अब अपने से ना भियान आवा जाए ना, जब यहीं कतौ ना निकाल ले जाए पैसे। हाँ, हाँ। हम जानत ही तू सबे का सलाह करत है। बतावा कौन सलाह करे? बताओ, का करत है हमसे? तू सबे सोचत हवा कि यहीं धरत हिन, भियान अब चोराइ ले जाए। हमसे धंधा के बात करत ही, आगे चला के बाहर बड़वार गाँव बा। हाँ, हाँ। हाँ। तो हम दरे दरे पैसे धरित है। लाओ दा। हाँ, ला, तोहका देई कि इनका देई? अरे मालिक हम है, तू हमार चेला है। ला। हाँ। 50 दे दे तुम उधार। के सुधार भैया? ठीक जिंदा। वैसे ज्यादा ले ले जा, यह उधार, जा दूसरे दुआरे पे चाहिए। चला। जा हटा, झाड़ू लगावत रहे। चली हो, चल जाए। दुकान करिए, पूड़ी सब्जी खाबा? अगर खिया देते ठीक है यार, भूखा नहीं सवेरे से। अम्मा कुछ बनवाए दिया। देखा भैया, जौन कुछ बना रहा, खाए पी के बर्तन उर्तन माज धोई दे। एनसे जब आटे तब ना, सोरसा डाइन खुदे भई यहीं हाथी ये से। तब हाथी भाई नहीं। चला। ये बाल्टी ले ला, बाल्टी। ए, बाल्टी ले ला, बाल्टी। देखा हमार दिमाग कैसे पुरानी बाल्टी चोरा के बेचे। हाँ मालिक, तो बहुत बड़का दिमाग लगाया है। जवन 2000 के चूना नहीं लाग रहा हूँ पीछे, हाँ। ओका पूरा वसूल ले भाई। अबे 400 वसूलवा ना, अबे 1600 रुपये बच्ची है। अरे चला आगे और कुछ देखा जाए ना, बड़ा हाथ मारा जाए। चला। आवा। ये बाल्टी ले लो, बाल्टी। चुप रहा यार, जहाँ ना बोले कहीं बोला था। का भा, ये पूरा घर और बाटे, चेला मनइन के रही। पकड़ा। अब का करबा? जवन तोका नाई के बड़ा हाथ मारब। हाँ। तो बड़ा हाथ अपने सामने ठीक बा, हम गाड़ी स्टार्ट कर, तू बैठबा फोर्र से, भाग ले, बेकार 2 महीने ना गायब हो जाब। मतलब एक आध 2 महीने बाल्टी ना बेचा जाए? अरे सरऊ, जब 1 लाख गाड़ी चुरा ले, का कर, अरे सारी जनवा देबे, तई सारे कुल लोप कइ देबे। एका बतावा कैसे स्टार्ट करबा? तई सारे बस देखत रहो हमार कलाकारी। हाँ तो ठीक, जल्दी करा, कौनो देख रही बहुत कुछ ही। जब हम बम्बई ना आए गए रहे, हाँ। हम यही वाला काम ही करते रहे, गाड़ी चुरावे वाला। ऐसे बहाना देखा तार छटका के ना फुर से स्टार्ट कर देब। बम्बई में कई गाड़ी चुराए रहा? अरे बहुत गाड़ी चुरा चुरा बेचत रहे। कई जगह मार खाए रहा? अरे सारे मार तो अनगिनत खाए रहे, लेकिन ना केहू बताइत ना है। बैठ। ठीक, जल्दी करा। तै बैठ, बैठ, बैठ जल्दी, जल्दी बैठ तै। अरे तो मालिक जल्दी स्टार्ट करबा। सरऊ करत तही। कौनो आ जाइत लेबा। करे तोन्ने कौन है, के हमार गड़िया चोरावत है, हाँ? अरे भैया, हमसे चोर न, हमसे बिजनेस वाले ही, ठीक बा, बल्टी बेचे आई ही। तो गड़िया बैठ के बेचबा बल्टी? अरे भैया, जानते हैं गरीब मनई, हमरे गाड़ी ओड़ी ना आई बा, थोड़ा बैठ के ना दोनों मिली शौक पूरा करते रहे। बोला। भैया, तहार गड़िया देखे में बहुत निक लागत बा। ए, कितने के ली रहा? पूरा 1,05,000 के, ठीक बा? हाँ, तब अच्छी लागत बाटे। ए, तू बैठे, तू बैठे। भैया रे, चबिया अपन देता ना, तो हमसे जो ना एक स्टार्ट करके थोड़ा अपन शौक पूरा कर लेत। नाही, हम कतहूँ जाते, उतरा, उतरा जल्दी से, उतरा, उतरा। ना देबा चाबी? नाही, हम कतहूँ जाते ही। उतर जान, बहुत मारे। ठीक भैया, ना देबा ना तो जाए दे। हाँ, उतरा। मालिक, कब हम गाड़ी चलाए नाई बाटे ना, तो थोड़ के शौकनियात रहन, स्टैंड उस्टैंड लगान देर हो जात है। अच्छा। वैसे देख ली भैया, हाथ गया, जा, जा। भैया, वैसे ना तोहार गड़िया बहुत बढ़िया बा। हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। ई गड़िया मतलब दिन रात हमेशा ही दुआरवा खड़ी करत है? हाँ। ठीक है, जब यहीं वैसे जगह बढ़िया जानते हैं, हाँ। यहीं खड़ी करा करा। ठीक बा, ठीक है, जा। राती में आ जाए, यहीं खड़ी करत है। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ, जा यार, निकला, हमें कतौ जाए के बा। वैसे वैसे अगर भैया ना, हाँ। अरज के अगर दे देते, चाबिया चला लेते ना हमसे दोनों मिली। हाँ, वहाँ से चला के ना फिर लाके तोहर दे दे भाई। अरे भैया, हम कतौ जात है, जल्दी में बाटी। अच्छा ठीक है, बाल्टी लेबा? नाही, बाल्टी उल्टी काम नाही बे। बाल्टी न लेबा? नाही। भैया, ऑफर चलता, अगर दुई बाल्टी लेबा ना, तो ऑफर एक बाल्टी फ्री है। अरे भैया, जा यार, काहे दिमाग खराब करता है तू? ए, जा। चल, चल जाए रे। चला। भैया हो, हाँ। कौनो ऐसे जुगाड़ बताओ तो, जो नहीं गाड़ी के बिना चाबी के स्टार्ट हो जाए। काहे, गड़िया हमार चोरउबे का? नहीं। अरे भैया, हमसे चोर न, हमसे ईमानदार मनई, धंधा वाले, ठीक बा? तो जा अपन धंधा करा। अब भैया, ई बतावा, एमन पेट्रोल ओट्रोल बा कि नाहीं? हमेशा टंकी फुल रहा, ठीक बा? अच्छा, जैसे एका लेके भागे ओगे पे, कुछ दूर चली जाए कि नाहीं? जाबक तोहके मार के भगाई हम। जाते भैया, हमसे बाद में आओ ना, रात होत के, चला। जा निकला। चल, चल। ये बाल्टी ले लो, बाल्टी। का बाल्टी ले लो, बाल्टी, हाँ? बड़का चोर बनत रहा, अगर गाड़ी स्टार्ट करे होता, लप धन से भाग लेत, गाड़ी स्टार्ट ही नहीं कर पाया। अरे यार, स्टार्ट करते, लेकिन ना, हमका लागत ना भुलाए गए, बहुत दिन हो गए ना चोरी के है। हाँ, बहुत दिन है चोरी करे। आइ गया, अबे तोका इतना लतिया, इतना लतिया, इतना जान ही लेता। हम भाग लेते तो हमें लतिया आवत। बचौता ना? का करे बचाइत भैया, हम थोड़ी लात जूता खाइत वहीं। चला आवा। चला, बाल्टी ले लो, बाल्टी। कहो मालिक, एक बात बतावा। हाँ। निछान पगलइ अहा का तू, हाँ? का भा? अबे यही दुआरे आए रहा, पूरा पार 2000 रुपये चूना लाग रहा, लेकिन तू माना ना, फिर चला आया चूना लगवावे। मेहरारू बहुत चालाक बा। सबेरे वो सब हमका चूतिया बनाए रहे ना, हाँ। अब उनका से हम चूतिया बनाउब। चूतिया बनउबा? हाँ। कैसे बनउबा? तू बस आगे आगे देखत जा, कैसे चूतिया बनाई थे। हाँ, तो बनाओ, उल्टा सीधा काम ना किहे। हाँ, ये बाल्टी ले लो, बाल्टी फ्री में, बाल्टी ले लो। ये नए ऑफर आ गया है, बाल्टी ले लो, बाल्टी। बाल्टी ले ला भैया, बाल्टी फ्री में ले ला, बिल्कुल अबे ताजा एकदम नया ऑफर आए बा। कंपनी के प्रचार आए, नई बाल्टी ले ले, ताजी बाल्टी ले ले। एकदम फ्री में। कहो, अब तू सब हमरे दुआरा बाल्टिया बेच के गया, तब से फिर आई गया। अरे तो भाई, फिर नया ऑफर आई गया बा ना। कौन आई बे नया ऑफर? अब की बार ना बिल्कुल एक्को रुपये तोहका ना दे के है, फ्री में बाल्टी देत ही। तब बहुत महंगाई लगावत हा। अरे तो भैया, अब कितना सस्ता करी? का हम तोरे घरे चलाई का बाल्टी के साथे में? नहीं। हाँ तो? लेकिन महंगा बा। हमार बात सुन ला, अगर अब इहू से ज्यादा अगर केहू सस्ता दे ना, तो ओका हम 5000 रुपया इनाम देब। अगर हमसे ज्यादा केहू सस्ता बाल्टी लगाए दे, अगर केहू फिर से ज्यादा सस्ता दे, 5000 रुपया इनाम। मालिक। हाँ। 5000 रुपये ज्यादा बाटे। चुप रहा यार तू, चुप रहा। चलो ठीक बता। हाँ, ठीक है। हाँ। अब अगर ऐसे ज्यादा सस्ता केहू ना दे ना, तो तू हमका 10,000 देबू। ठीक बा, हम देबै। हे, चला। नहीं लेबा पैसवा 10,000? ए, सुना। हाँ। अरे बाल्टी ले ले, बाल्टी, फ्री में बाल्टी, साथे में 1000 रुपया। बाल्टी ले ले हो बाल्टी, फ्री में बाल्टी, साथे में 1000 रुपया। चला 5000 निकाला। केथा के भैया 5000? आए देखा ता, फ्री में बाल्टी उ देत बाटी ना, और साथे 1000 रुपया उ देती हैं। तू सब तो भैया गजब गजब चूतिया बनावत हा। इतना दिमाग तोहका से के देत, कहाँ से इतना दिमाग लावत हो? बस तुहिन से सीखी थी। सबेरे 2000 गए, तनी बेर फिर 5000 के चूना लगाए दू। अब की बार कुल बाल्टी साल्टी दे दे। अल्लाह भैया, पूरे पार ना 5000 बा। यह बाल्टी दे अब। छोड़ा जा। अच्छा, अच्छा, चला। चला, अब का करबा, दिमाग फेल होइ गया। देखू, देखू, उन्हन के हम कैसे चूना लगाए। एका ना जानता है कि हम झरोखन के बिटिया हई। हमार नैहर प्रयागराज के, अच्छे अच्छे पढ़ाई देई थी, वो कौने खेत के बथुआ हैं। चला ठीक बाटे, तीन ठो बाल्टी मिल गई और 5000 रुपयो। हाँ, ई वाला पैसा पूरा हमार अब की बार। केस तोहार? ऊ वाला पैसा तू कुल लूहू कि नाई लूहू? देखा, हमेशा बेईमानी जिन करा, बताए देत ही। चल घरे में का सामान मार रख टाड़े पे, आओ। हाँ, चला।